काका, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। और काका, का हाल चाल है? ठीक है भैया, और अपने सुनाओ। हमरो सब ठीक है, और आपे के पास आयन है, अबकी चुनाव लड़ित है। तब्भे तो देखेन परे हो, वही हम सोची कि कहाँ करमवीर फाट परे। अरे, अब ऐसे कहबो काका? हाँ, हम ऐसे कहबे। का हम गलत कहेन है? जीते के बाद आयो है। काका हो, ई बताऊ, हमार तोहार घरा है एको कोस दूर? अरे करमवीरवा, कोनो दुखे दंडे खड़े हुए हो तो बताओ। काका, तो तू बीमारो नहीं भयो कि आई देखे। हाँ, तो तोहार मतलब कि हम बीमार हुई जी, नहीं घर फूँक दी। अरे नाहीं काका, घर ना फूँक दियो, हम अइबे देखे। अब तो अइबे करिहो। दिक्कत तो जीते के बदिया मा है। कवन दिक्कत है काका, वहका हमका बताओ, हम वहका पूरा करबे। 5 साल से नाली बनवावत हूँ, अबहीं नाली नाहीं बनी। बस यही छोटी मोटी नाली खातिर? जाओ, अबकी बन जाई। झूठे वादा ना करो, ऐसे पहले कह चुके हो। काका, अबकी वादा है, ईमानदारी से सबके कॉलोनी और टट्टी। बस अब आगे ना बोलो। रिसियाओ ना काका। अच्छा, हमार चुनाव चिन्ह बैगन है। देखे आयो है वोट मांगे, मांग लिहो, अब जाओ। बैगन होए और चाहे होए गोभी, अब तू निगाहे के सामने से चले जाओ। ऐसे पिछली बार जीत गए, ओकरे बाद खूब फार्म भरवाइन, खूब फार्म भरवाइन। जहाँ फार्म भरो, तहाँ 100-150 रुपया खर्चा। कम से कम 10 बार ऑनलाइन करवाइन। 2 से 2.5-3 हजार रुपया तक ऑनलाइन में फूँक दिहन और ना मिला कॉलोनी। काका, का अकेले बड़बड़ात हो? अकेले ही नहीं तो का तुहू का बुलाई लेई? का काका, आज शीशी वीशी नहीं मिली? हाँ, हम तोहरे दारू शीशी पर बिकाइत है, आए? अबहीं एक जने अइबे किहिन, आइ गयो तुहू। आपन निशान बताइ के निकल लियो। देखो भैया, हमका केवल चिढ़ यही से लागत है। कैसे काका? जवन प्रत्याशी दूसरे के सलाहे चली, उ का विकास कइ पाई? नहीं, ठीक कहत हो काका, जेहका मन हो तेहका वोट दियो, जोर जबरदस्ती नाई है। हाँ भैया, वही तो।